जइहन पुरबवा बलमुआ, जइहन पुरबवा बलमुआ। जदुआ हमारे बंगलिनिया, जइहन पुरबवा बलमुआ। जदुआ हमारे तुहे सुगना बनइहैं, जदुआ हमारे तुहे सुगना बनइहैं, दिहैं पिजरावा में डाली ये बलमू, दिहैं पिजरावा में डाली। जइहन पुरबवा बलमुआ, जदुआ मारे बंगलिनिया, जइहन पुरबवा बलमुआ, जदुआ हमारे बंगलिनिया, जदुआ हमारी तुहे सुगना बनइहैं, दिहैं पिजरावा में डाली ये बलमू, दिहैं पिजरावा में डाली। अरे मोटका, ए मोटका, मोटका दुलहिन, काहे नाहीं बोलत हयू हो, कहाँ हयू? ललका दुलहिन, ए ललका दुलहिन, बहिरा निकरा हो घर मा महकी, घरही मा का कोनियान हयू? लाओ यही पसारी बन के बैठी थन, देखी थन केतना देर में दूनो पचन निकरत ही। का हुआ अम्मा, बलाए हयू? हाँ ललका दुलहिन, बलाए तो हइये हन। अरे हमार बहिनी आवत ही, तोहार मौसी, मैं कहत रही साग खाए खाती चना के, तब नाई है मोटकी के बलाए लियाओ, तुहू है जाओ, दूनो जनी जाओ चना के साग खोट लाओ, अब ओका खूब बढ़िया से घटर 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 घोट के और हमरे बहिन का खियाए दियो पेट भरे। जाए रहो अम्मा, कब्बो हम नैहरे मा साग पाती खोटे नाई गयन है। हम साग पात खोटे के नाई जानी, तहन वनही मोटका जिज्जी से कहो, वनही जइहें साग पात खोटे खाती, हम तो नाही जाए पाइबे। हो लियो देखो, आई गई, जेकर नाम लिहो ते हाजिर होई गई। बताओ, बताओ अम्मा, कह दिया मोटका जिज्जी से जाए खोट लावे, हम तो नाई जाबे अकेले। मोटका दुलहिन, ए मोटका दुलहिन, अरे हमार बहिन आवत हिया, तोहार मौसी हुए, जेका कहत मौसी लागे, त मौसी लागत ही। त नाई है तुहू ललका रिंकी के बलाए लियो, कलुआ के बलाए लियो, अपन नाई है जाओ सभे चना के साग खोट के, ओका लाइक बनाई के, घटर घटर घोट्यो, जब तक एकदम महीन नाई हुई, तब तक घोटते रहो। और हमरे बहिन का पेट भर खियाए दियो, काहे कि वे जब खाए लीहैं, त जिंदगिया भर याद करिहैं कि हमरे बहिनी खिया के साग बहुत बढ़िया लागत है, बहुत तरक्की, बहुत बयान करिहैं, चाहे उनके पेटवे झरी। हम काहे जाई हो बूढ़ा, हम काहे जाई? अपने मझिलकौ से नाई कह पावत हियो? आवत हई बहिन तोहार मझिलकौ के मौसी, त हम काहे जाई खोटे? आय, हम तो नाई जाबे खोटे। चली चना क साग खोट के लइके आई, वका घोटी मेहनत कइके, तब यनके बहिन खइहैं, पेट झरे चाहे धोतिये में छूट जाए। अरे मोटकनौ, पहिला पहिल तू ही तब आयु है, तब तोहरा ही हका होत है ना, तब जाए के छोटकी मझिलकी के होत है, तब तू काहे इनकार करत हियो? इज्जत संभार के जाए के चना क साग खोट लाओ, और हम कुछ नहीं जानी तहन। हमार बहिन औतै हुई भूखे पियासे। ए ललका, ललका बहिनी हो, उठाओ हंसिया, लई चलो कठरा, चलो सारा चना काट के बस गिराए दिया जाई। अरे दीदी, हम सुनेन रहा, आए रहे खेलावन बाबा, कहत रहे चनवा कौनो कुल चोराई लई गवा है, कुल चनवा उखाड़ के चोराई लई गा है। चलो देखो आपन थोर थार बचा हुई जवन सहिए लावा जाई। अरे दीदी, काहे इतना सचाई के बैठी हयू? नहीं हमार बहिनी, बैठो, बैठो बहिनी, बैठो। ए मोटका, ललका, लइके आओ तनी बहिनी के हमरे गोड़वा धई के सेवा पानी कइ लियो, तब जाओ। नहीं अम्मा, हमरे पचन जाई तहन हमरे पचन का जियर होत है, आवा जाई तब सेवा पानी करा जाई। ई किए हुआ हो? हाँ? ई किए हुआ मुड़ा निहुकाई खोटत है सारा चनवा? के हुआ? का हुआ अम्मा, हमही हुई। बूढ़ा हमरे कहिन रहा कि जाओ चना खोट लावो, तो उहे आइन रहा खोटे कि जाई खोट लाई, उनका बहिन आवत ही, तो ऐसन खियाई दी उन्हें, ऐसन खियाई दी कि उनका पेट झरे लागे। लेकिन ई तो तोहार उचित नाई ठीक परत है हमें, तनिको भर नहीं तोहार उतीरा हमें ठीक लागत है। आपन खेत वहाँ बचाए हयू, यहाँ आयु हमरे लूट फातिया मचाए हयू, ई कवन मेर के होत है? अबहिन यहाँ हम देख के आयन है, सारा चना काट के तोहार उठाए ले गवा है, अब बूढ़ा से एको जबान नाई कहियो है, हैं? बताओ, अच्छा निकर जाओ, निकर जाओ, इतनी भर खैरियत है, नहीं तो देखो अब एको करम बाकी नहीं लगाई हम, जौन तोहरे पचंदी पाते डालती हमार खेतवा, एक तो वैसे हम थोड़े भर बोयन है। भतारी काटो नहीं तय, चली दिया थी भतारी काटो बिटिया लोग, वहाँ से निपाते खरती। आज चली थन, हम उन्हों बता दी थन, जवन वो अपने पतोहन के डांटत नाई ही, मन बढ़ किहे हई, तब देखो, आज हम कवन करम करी थन उन्हें पचन के। हे सुनो, ज्यादा गारी दिहो भर ना, समझियो? जतना हम तोहरन चना खोटन है, चल के वतना चना खोट लियो, लेकिन अगर एक्को हो लफ्ज गरियइबो, तो निकार के मोजा मारब, एतना है जानि जायो। तैं मरबे रे भतार काटी, हमें तैं मरबे, हैं? तैं मरबे? का भवा दीदी, काहे एतना चिल्ल गोहार मचाए हयू? अरे ललकी, नाहीं देखत है? अरे भतार काटी पहुँची ही बरबट्टे गारी देत ही। हैं? ई नाहीं कि हम चोरावे जाती ही, आज हम पकड़ी गएन एकरे खेतवा मा, तो ई सब बरबट्टे गरियाई। कब्बो अइसन केहू चोरी नाहीं किहेन ना, हाँ, आज एकरे खेतवा मा हलि गएन आपन खेतवा जानि के, तो यही खातिर भतार काटी चोरी लगावत ही। हैं? चोरी लगाई ऐसे भतार काटी, बहुत चोरी लगाए वाली ही, दूसरे के ना लूट लूट खात तो औरो, लेकिन कहो दूसरा तीसरा के लूट के खाती ही। लेकिन चाहे जवन हुए भौजी, तू चोरियो करत ही, ऊपर सीना जोरियो करत ही, ठीक है? अम्मा हमरे कहि दिहिन है, तो तू ऊपर से गरियावत ही। या दहिजरी के पुतऊ, अपने महतरिया के नाहीं देख पावत हो, हैं? अपने महतरिया के नाहीं देख पावत हो, लटर लटर गरियावत ही, तब का हम बक्सब, वकर आरती उतारब, भतार काटी के। एक गारी देई तो 50 गारी देब भतार काटी के। मानित है हम चोराए लिहन ओकरे महकी, तो जात हमरे महकी चोराए लियत। कहूँ हम देखे जात रहीन, तब एका नाई समझाए पायो। अच्छा माई चुपाई मारो, चुपाई मारो माई, अब पकड़ी लिहा है सनिया में, तो चल के जौन थाना पुलिस हुए जौन कह दिहो, लेकिन चुपाई मारो, एक्को लफ्ज गारी ना दिहो। लगाओ 100 नंबर पर फोन और ले चलो इन्हरे दोनों के बंद करवाए दियो, और कुछ ना करो।